का साहेब फालतू परेशान भया? का भा? अरे उड़ावा ऐसे खतम हो गया, यही केस रफा दफा करा। खतम करा। गोली? हाँ, मारा। चंगू मंगू। हाँ सर। आज वसूली करे जाए के बा ओकरे खिया। एकरे खिया? धनीरमवा के। अच्छा। और नया साल पर कहे रहन दे का? हाँ। आज नया साल कितना दिन बीत गवा? 2 साल होइ गया। 2 साल होइ गया पैसा लेहे ना? हाँ। आज पहुँचा सारे का, नहीं देत बा ना, हाँ। पिस्तौलिया चाँप दे। ठीक है सरदार। हाँ, आज बिना लेहे लौटा ना, अगर नहीं देत बा चाँप दे पिस्तौल ओकरे। ठीक है। जौन होए देखा जाए फिर। ठीक है। हाँ। अरे सरदार जी, वहीं चला जाई? हाँ, तुरंत जा। ठीक है सरदार जी। बिना कुछ करे आया नहीं यहाँ। ठीक है, नहीं तो यहाँ हम चापत पकड़। जा। ठीक है सरदार जी, चल। का कही? हाँ। असलहवा आपन धइला, नहीं पुलिस बहुत ज्यादा टारत है। हाँ। हाँ। चली? खोसा दे यार, खोसाब नहीं हाली। देखे नहीं, असलहवा लोड है। हाँ। अगर इधर जाए ना, हाँ। तो एकवा गिर जाए। क्या बात करता है? हाँ, चला जल्दी। पीछे धइली। हाँ। बस, हाँ। चला। अरे वही। हाँ। वही से पैसा सरदार कह रहे हैं काल। वही से कह रहे हैं लेका। चली? चलो, हाँ, चल नहीं भाग जाई। दौड़ावा। हाँ, दौड़ाओ। ओ नहीं, नहीं, का आवत हैं जौन पैसवा ले रहे भाई, भागा नहीं, मार देंगे। अरे, तू तो सरवा भाग जाता है। अरे पकड़। पकड़। कहाँ भागत है? अरे भागत रहे तो खदेरे में भागत रहे। तो तब पैसवा तोरे अब्बू जान के रहन का, जौन खाए बैठ गया हम? नहीं। हमें सरदार जी के पैसवा कब देबे, बताओ तू? अगले साल नहीं, तीसरे साल देब। अरे यार। हाँ। सरदार जी कह रहे हैं, पैसा दे तो लेके आना, चाप दे हमारी जेब। नहीं है इनका चाप दे। पैसा नहीं ना, पैसा नहीं ना बहुत है। निपुरी गए, निपुर के सिकुरी गए। गए ऊपर। हाँ। पैसा मांगत है, निकलत ना रहन है। हाँ, चली जाए। सरदार कह रहे हैं पछोड़वा मारे, तू तो अगोरवा मार दे, मुड़िया मार दे। अरे ठीक, आ जाए, जाए। आओ चली, भाई आ जाइए भाई। चलो। यार, मर्डर हुई है, का लागत है? जी हाँ यार, मर्डर हुई है। सीआईडी के फोन लगा के पड़े लागत है। हेलो, हाँ सीआईडी, हाँ, यहाँ की मर्डर हुई गया है। हाँ, हाँ, अरे, ई राजेंद्र टंकी वाला है। हाँ, ठीक है, जल्दी आवा। हाँ, ठीक है। ये भाभी, भाभी हमरे नाम लागे ही हैं। आज के केस बहुत पेचीदा है लागत है। हाँ, हाँ। हैं? हाँ। ओका सॉल्व कर दे के है, आज के आज। हाँ, हाँ, खत्म हो गई। हाँ, आज के आज। तोरे ईमानदारी के चक्कर में ही 15 से चला गाड़ी। हाँ। सर जी, सर जी। हाँ। ये ना? हाँ, हाँ, ये। हाँ यार, उहे जा कहाँ पर है भाई? हाँ, हाँ। अरे हाँ, हाँ। उधर आता। उतरा हो। साहेब, हमका लागत है कि कौनो बहुत बुरी तरह से मारे यहाँ। हाँ यार, मारे तो वहाँ। चेक कराओ तो, कुछ हुआ है कि नहीं? कौन फोनवा के हैरान है? ये हम मोबाइल मिली है। नंबर में देखा तो। एक हम ले मोबाइल। नहीं, हम ना दे, हम ना ले। अब बहन दोनों जने के रेला तो छीने के बाहर आया, इहो जान ले आज। एक तो उम्र के बात है, अबे हम ले, हम ले करता। ले ला मोबाइल। हमरे पास नहीं आया मोबाइल। और कुछ है, और कुछ मिले, और कुछ नहीं है, दे। को कुछ ना रखे है तू? एक सबूत तो मिला बा एमन। मर गया तो का बोले रे? ए लौंडे, देख। हाँ, हाँ, हाँ। एपसे फोन आ रहा ना? हाँ, हाँ। एका पता लगाओ तो। ताई के देखी तो हमहू। फोन लगाओ, फोन लगाओ। रिचार्ज खत्म बा। साहेब जी। 100 नंबर फोन लगा दे, एम्बुलेंस वाले का उठा ले जाता। अरे साहेब, 100 नंबर तो पुलिस वाले को होता है, 102 पे लगाओ है। हाँ यार, वही के लगाओ तो। लगा दे, उठा ले। अरे ऐसे नहीं। मोबाइलिया देबे अपन, ओसी लगाई ना। हाँ। लगा। हेलो, हाँ, हाँ, एक मर्डर हो गया बा, एकर लाश ले जाता। हाँ, लोकेशन भेज दे। हाँ, हाँ, भेज देते हैं। हाँ, चल, चल, उठा ले, चल, ले, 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 पहुँच गया। चल, एकर जाँच करी तो पहले। हाँ, हाँ। बहुत बुरी तरह से का मारे यहाँ कौनो। मर जाता कौन तोरे घरे के यार? पागल है यार, का सर जी? काहे का? अब भाई जान ले, सारी गोली पिछवाड़े उतारा भाई, बैठा। चला। अबे। सर जी, मोबाइल ये था। भागे थे लेके? अरे का करब हम? सर जी, एकर लागत है कौनो सटा के पेले यहाँ। और वो दुई जने रहे, पकड़े रहने की मारी सी। एके मतलब समझा था, हाँ? बतावा। एके मर्डर हो गया, एके कौनो मार दे। अरे वो तो हम जानते ही मार दे यहाँ। वो तो बतावत है यार। और कौन दिमाग में बताओ क्या? गोलियां वोलियां तो निकलबे करे ये करे। अरे गोलियां निकल के भाग गया है। सर जी, सर जी। हाँ। एक नंबर मिला है। एक नंबर मिला है? हाँ, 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 हाँ। जौने से जानता है? हाँ। बहुत धमकी धमकावा है। मतलब धमकी दे रहा है? हाँ, हाँ, हाँ। एक लोकेशन देखा था और चली। हाँ, हाँ, ठीक है। लोकेशन देखा, बस, बस, मिल जाए। चला, ले, ले, चला तो। ले बेटा, टांग। चलो, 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 चलो। चला। अरे तो अगवा तू चल गया ना, तू ही तो बताओगे रास्ता। अच्छा, हाँ यार। चलो, अब ऐसे, ऐसे आए। चला। आज सारे बने नहीं आ सकते। बैठ, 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 बैठ। भाई। लाओ। कितना दीस? सरदार जी, कहन, कहन कि अबकी नाही, तबकी नाही, 3 साल बाद दे। तो? तो फिर का? रेल दिन है फिर। तेरी तो जात को बहदा मारू। का हुआ सरदार जी? कैसे भा तुन्हर रेल दे रुपयो गए। एक ठे गोली खर्चा कर दे, कै गोली मारे? कहाँ ज्यादा मरबे भाई ये सरदार जी, एक के गोली हुई कनपटिया ला सटाए के। अच्छा ये बताओ, कोनो देखे तो नहीं? नहीं सरदार जी, केहू देखे नहीं। चला ठीक है, तब तो ठीक है। आवत रहे ना, एक ही मनई हुई जात रहनी, हम सब चला आए दौड़त दौड़त। तो कोनो रास्ता चेक करके आए ना, पुलिस उलिस को तो कुछ नहीं आवत यहाँ है? कहाँ सरदार जी, वैसे जंगलवा जंगलवा तो भागत हम सब चला आई। चला ठीक है, भले मार दे साले। ऐसा करा। हाँ। हाँ सरदार जी। पुलिस गाड़ी क आवाज आवत है का? अरे सरदार जी, रोड आओ की जात होइहैं का? नहीं, संख्या बंद है, तोरे सबके पीछे लगा रहने को लगा था गाड़ी। नहीं सरदार जी। नहीं सरदार, केहू पीछे नहीं लगा रहने। हाँ, सब जंगले जंगले। जंगले जंगल तो भाग के आवत है मार के। ऐसा करा? हाँ। चौकिंदा हुआ फट से। पुलिस लगी है। बात है ना, अब की सरकार से बोलेरो मांगे होए। हाँ यार, ये तो मजा ना आया। ओका मजा आवत नहीं। अरे, के हिसाब से तो ठीक है, चलता ही ना। हाँ, रुको, रुको, रुको। का बा? भैया, ये मोड़वा है। हाँ, हाँ, मोड़वा है, मोड़वा है। ये जंगलों में का करत रही हो? अरे यार, जनता ना, चोर बदमाश जंगलन में रहा थी, चोरी ये सब करत यार। अरे सर जी, जल्दी उतरते यार। अरे यार, ये का उतरे तो देबे। चल, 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 पकड़, पकड़, पकड़। चला। हम तो देखावा यार तो। अरे तोरे समझ में तू पागल है। हाँ। अरे वाह, लबर लबर करे भगिया देखा। कितने दूर आए हो? अरे बस, बस। अरे देखे तक दूर हेरत है अभी। अरे यार, पहले दिखाता भाई। अरे यार। हाँ, ये बतावा था है। कब बंद कैले अब? हाँ? कब बंद कैले? बंद करा। चौकन्ना हो जा। बड़ा बड़ा पियर आई, पियर हम किसका कहाँ था? हुआँ अकेला जाता तो पिछलो रेलिया ना तो मुहरा के निकल गया गोलिया। नहीं, वो कहाँ जाता है? ऐसे चला, तोरे सथवा ही। अरे पीछे पीछे रहा। हाँ, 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 चला। ए, हाँ? वो नहीं, नहीं, का बैठा है? हमहू को लागत है। या सरदार जी, आए थे। हैं साहब, गंदे। हीलत मार दे, फाट जाबे आज। गंदे ना फेल दे। ए, बंदूक छोड़ ले सबके। छोड़ ले बंदूक। चल बंदूक दे। ए, दे। बंदूक दे। होशियारी क्या था, पीछे रेलब। बंदूक दे, चल। हम ना दे। ए। मार सारे गंडिया में एक रे 72 गोली। चल इधर आ। चल, इधर चल। चल। ऊपर। चल, चल, एक ही निकल। ऊपर कर। चल, चल। लाई चल। लाई चल, यहाँ के बताइए आज। लाई चल गाड़ी पे तो। सही से हाथ ऊपर कर। चल पीछे चल। अनुवादी क्या तो पिछोड़ो गोली मारा भाई। ए, कोई होशियारी नहीं, गांड में गोली मारूंगा। इतनी गोली मारा बगर ना भाई। ए साहब, ए साहब, एक काम नहीं करते, पैसा ले लेते और वो छोड़ देते। देखा था ही ना। अगर पैसा लेत होइत ना तो बिक्की से ना घूमी। ए, गाड़ी बैठा रहन का तब। अरे। ए, तू दू जने काम कर, पैदल आओ तब। का साहेब फालतू परेशान भया? का भा? अरे उड़ावा ऐसे खत्म हो गई, यहीं केस रफा दफा करा। खत्म करा। मार दी गोली? हाँ, मारा। मार सारे के पिछवाड़े में गोली मारे लेकिन। ए, हाँ, ए, उधर। उधर। चल। नहीं साहब। ए साहेब। ए साहेब। चल, ए मुआ। रुका ना साहेब। चल, झुक, चल, झुक, झुक, झुक। रहा दे साहेब। झुक बे। खोपड़ाइया मारब छितराई जाए भाई। चल, निहुर। बहुत मारे रहे आपको गोली ना, अब जा, तेल दे। हाँ, सब खाली के। ए, ले उठे, ये आ। ए, मुआ। चल, निहुर। अब गुंडा ही ना करबे तू। वाह, वाह, भगा। वाह, वाह, भगा, भगा। जा। खेला खत्म। लुढ़क गए, चली। सही गिरा, एकदम नरियम समाई गया है। चलो। सही लेटा, एकदम नरियम समाई गया है। चलो बैठा। भागिए ससुर। बैठा, अब की निकलवाओ जाए फोर व्हीलर, हाँ? हाँ, हाँ, हाँ। अब ले बंदूकिया। ले रहा। बैठा। केस बनाए जा, खत्म हो गई। हाँ, चला। छुट्टी मिली इनसे।